पहुँचते मान मामा पेल देहेन एक हाथ, बरर गए। ऊपर से मैं आता हूँ, पानी पी ले। उनके भौजाई जब देखा यार, जौने महीने में लड़के होत रहत यार, का बात किया यार, उनके भौजाई यार। 8-9 सार हैं हमरे ना, उससे आगे पीछे पैदा भएन, उससे आगे पीछे बियाह भा, उससे आगे पीछे लड़के तो होत हैं। अउ कहूँ काम में धंधा नहीं जाते, लड़के पैदा करत हैं का? बस वही काम वही बाकी रह गया। मामा पनीर खवाओ क्या? पनीर खा दे। हाँ। बतावा ले, सब भूसा आटा देहे, कहें पनीर आटे खाए ले। ए भगवान, हमार पेट ससुर जरत है, काले से खाए नहीं पाए। हमरे भूखो लाग गया, गाँड़ जरत यह कालिन से। मामा हमरे लियाइ के दे देहेन भूसा खा, एका पनीर बतावत है। बाबू कह रहे सीधे जाए का, अब के आगे रास्ता ही नहीं है, तो घर आई गवा। हम तो जात ये यहाँ पे काम मामा हमरे घर आ। तो मामा एहन का मैया सोवत है का? अरे जयराम मामा। अरे यार मामा, काहे मारत हा मामा? मारत नहीं यही। हमका तो नैनीताल नजर आई गवा, हमका इतना तेज मारा, काहे मारत हा? आशीर्वाद देते हैं तोका हम। आशीर्वाद देत हा? हाँ। अरे हमका नैनीताल नजर आई गवा। कैसे नैनीताल नजर आए गवा? तोका आशीर्वाद देते हैं, हमने ऐसे आशीर्वाद दीन जात ही। अच्छा, अच्छा, हाँ। भाईने आवत ऐसे आशीर्वाद दीन जात है? हाँ। तू ए भगवान। कौन भाईने? तू भाईने है का? अरे हमरे बाबू कहे रहेन कि सीधे ऐसे चला जाए, सीधे चला जाए, जहाँ रास्ता खतम होइ जाई, हाँ। वो आटे तोरे नानी घर। तो हम सीधे ऐसे चला आवत रहे, तो हम जान गए कि ये आटे हमरे नानी घर। अच्छा, अच्छा। हम जब नान के रहे तब के आए हैं। तू जीविका दीदी के बेटवा है का? हाँ, हाँ। अब वही चाहे पाना है, हाँ, मामा यार। अरे, मारा तो हमका इतना तेज मामा। अरे, हमरे यहाँ का आशीर्वाद दे के नियम आटे। अरे, आशीर्वाद का, हमका नैनीताल नजर आई गवा। अच्छा, अच्छा। अरे भगवान। और बतावा? अउ का बताई, ये गाँव में हम जब से आवत है, एक एक घटना होइ जात या। है ने हो? हाँ। तू बैठा, हम तोका लियाई, पानी पी ले। हाँ, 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 हाँ। पियासा हो गया? हाँ, पियासा तो है यार मामा यार। सीधे आवत है ऐसे नहीं। हाँ। ऊंचे खाले, धाने, बजरी, अजरी की ऐसे सीधे, ऐसे चला आवत है मेड़े डाँड़े। बाबू कहे सीधे जाया ना। नहीं, बाबू तो रस्तवा बहुत ठीक बताए रहे हैं। नहीं भटक जाते हैं। नहीं भटक जाए, दूसरे नानी के पहुँच जाए। हाँ, तू बैठा, हम ले आवत है यहाँ पानी पी का। ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ। का बताई, ये गाँव के मनई कैसे यहाँ पहुँचते मान मामा पेल देहेन एक हाथ, बरर गए। ले भाई ने। ऊपर से मैं आता हूँ, पानी पी ले। ले पानी पिया। अरे यार मामा। ई गट्टी या। गट्टी या? हाँ। कहाँ गट्टी है यार मामा? दिवाली निस्कान यहाँ ना, अभी गट्टी आई। दिवाली वाली गट्टी आई? हाँ। पेट भरा है मामा। हाँ। एकदम पेट भरा, देखा या हुमसा आवत है। हाँ। हाँ, एक रख दे। हाँ। मान ला, जब मामी अइहैं तो खइहैं ओइहैं। का खाए के आए रहे? अरे हचक के आ रहे, घर से चला रहे तो हम। का खाए रहे? अरे हचक के अजरी बजरी सब ये रहत, अउ का रहत अपने घरे में, वही बजरी की रोटी 8-9 ठी ओका बना रहन। अच्छा। उहे खाए, उहे रास्ता में गरजत रहा, पानी पिए चला आए आराम से। अरे नहीं रहा था, एक्के ठे खाए ले। अरे फूला आवत है पेटवा हमार। अच्छा, अच्छा। फूला आवत है मामा। तो का करी, लग जाई धई आई? धई आवा। अच्छा। धई आवा। का बताई अब हम। तो कहो भाई ने। हाँ। अब तो तू बड़वार होइ गया। हाँ, तो बड़ा होइ गया तब तो हम बियाह हुआ के बारे में का विचार है? नाहीं मामा, बियाह ना करब। काहे? ना। काहे न करबे? कब तक दीदी तोका पोक खवइहैं? अगर बियाह करब तो मेहरारू आई। हाँ। इससे अच्छा बियाह ही ना करब। तब उ रोटी पोक तो खवाए। अरे फिर ओकरे लड़का होइहैं। अरे लड़का है, लड़का तोहार सेवा करिहैं फिर। ईस कहा तो फिर बियाह ही ना करब हम। अच्छा। और का, मेहरारू आई फिर लड़का होइहैं। हाँ। ई ढेर टिटिम्मा होत है। अच्छा। हम बियाह ना करब। ठीक। हम बियाह ना करब मामा। मामी कहाँ गई हैं? मामी गए हैं नैहरे। नैहरे गई हैं? हाँ। अच्छा, अच्छा। हम सोचे चलते हैं मामा के यहाँ रहब। चार छह दिन। हाँ, हाँ। चाहे घूमब टहरब। हाँ। आ मामी होई, तेका बोलब बतलाब। हाँ। तब ओकरे बाद आउब, बाबू से ये कहि के आए हैं। अच्छा। हाँ। फोन करे होता तो बताए देत मामी नहीं है। अरे, ऐसे मने होइ गयो हमके, बाबू तू एका देख्या घर दुआर, हम जाते मामा के घूमि आवत हैं के। अच्छा, अच्छा। हाँ, समझा मामा? हाँ। हाँ, ये बताए के हम चला आए। अब हियाँ आज पता लगाथा कि मामी जो नैहरे गई हैं। हाँ, नैहरे गई हैं। कब तक आ जइहैं? उनके भौजाई के लड़का भा है। लड़का भा है? हाँ। आया मामा। हाँ। उनके भौजाई जब देखा यार, जौने महीने में लड़के होत रहत यार, का बात किया यार, उनके भौजाई यार। 8-9 साल रहा हमरे ना। अच्छा। जैसे आगे पीछे पैदा भएन, उससे आगे पीछे बियाह बा, उससे आगे पीछे लड़के तो होत हैं। ई बात यहाँ। हाँ, हाँ, हाँ। वही में गई यहाँ अकेले यहाँ, अपने बहिनी में अकेले यहाँ। अच्छा, अच्छा, तो अच्छा। 8-9 ठी उनके भाई यहाँ। हाँ, हाँ। ऐसे बारी बारी सिस्टम बना है। सब पैदा करे पड़ा है। बिल्कुल, बिल्कुल। अउ कहूँ काम में धंधा नहीं जाते, लड़के पैदा करता है का? बस वही काम वही बाकी रह गया है। अच्छा, छुट्टी पे आए होइहैं ना? हाँ, हाँ। छुट्टी पे आए होइहैं। हाँ, नहीं, ठीक है, ठीक है मामा। बहने हो। हाँ। आवा चली खेते में घूम आई। खेते में घूम आई? हाँ। हाँ, मामी नहीं है, चला आओ, चला। धनवा काटे लायक होइ गया बा ना। हाँ, हाँ, हाँ। तई के कच्चा रहा, हम कहे चला देख ली, अगर पाक गए हो तो मनई लेके कटवाई देई। चला आओ, चली फिर, चला देखी आई। चला आओ, चली। मयाना तो कम से कम हमका। हाँ। बनारसी बहने। हाँ भाई। अब यह धान आ देखा। ये धनवा का मामा? हाँ। देखा पाक गा है। अबे कुछ कच्चा है लागत है। हाँ, अबे कच्चा है, अब मामी चुरइहैं तब पाकी। हाँ, सही के है। अभी पूरा इतना पाकी, जब मामी चुरइहैं तब पाकी। हाँ। हाँ। चल। अब एक काम करा। हाँ। एका 10-15 ठी मनई कह के एका ला कटवाए। हाँ, हाँ। समझा? हाँ। फिर मामी अइहैं तो एका चुरइहैं, पाक जाई। हाँ। ना? हाँ, ए बार का माल ला, अब काटे लायक होइ गया है। अबे कुछ बाकी है, देखा बहुत अबे मजे खाइए रहा, देखा। हाँ, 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 हाँ। चला जाए? चला आओ, चला। आओ, चलिए। बहने आए तो गए घरे। हाँ, आए तो गए मामा। बड़ी थकाई लाग गया है। बहुत थकाई, खूब घूमे। खूब घूमे। पूरा खेत तो दिखाई डाया हमका। ऐसा करा। हाँ। चला तू बैठा। हाँ। हम कुछ खाना पीना की व्यवस्था करी। हाँ। का खाबे हम? आज मामा पनीर खवाओ क्या? पनीर खाबे? हाँ। चला ठीक है, पनीर तोका खवाई। आज पनीर खवावा। आवा चली। चला। भैया चलते ही। हाँ। हुआँ पनीर पकौड़ा सब मिली। आई गो पनीर पकौड़ा वाला घर। ए मामा, ई तो बरदुआरिया में कहाँ हमका लेके जाता है यार? भैया, पनीर पकौड़ा हियाँ मिलत बहने, राजा बाबू। तोरे के पनीर पकौड़ा बरदुआरी में खवाई जाता है? बरदुआरी में। सही समझे। आवा। अरे राम रे। आवा। या पनीर। ये पनीर या मामा? ये पनीर वहाँ नीचे पकौड़ो रखा है। अच्छा। हाँ, अबल भी चापा। कम होए बताया, और लिया के झगुआ डाल दिए। पनीर या मामा? हाँ। अच्छा, झुरा गया पनीर या। खस्तेदार पनीर है। खस्तेदार या है। हाँ। और नीचे पकौड़ो रखा है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, कौनो नमी कमी होए बताया का झगुआ लगा के फिर डाल भी। अबे आउ देबो करबे? और का, खाए का? हमरे हियाँ पनीर पकौड़ा ही कहा थी। अच्छा। हाँ। ढेर दिन के बाद ननियौरे आए, तब पनीर खाए के हुआ, तब पनीरो मिलत है। हाँ। बड़ी बाय है मामा, ई तो का बताई। का या मामा? अरे यार, तू खा दे। तू यार खात काहे नहीं आया यार? तू शुरुआत कर, हम जाई। अरे यार मामा। हाँ। पेट गवाही नाही देता है हमार, खराई जाई पेट हमार। तू काल्हे से आए यहाँ, हाँ। ना तो पानी पिया, ना तो कुछ और खाया। अब कहे पनीर पकौड़ा खा, तो पनीर पकौड़ा हम ले आए, तब वो तू तनिक मन दौड़ता हो, लेकिन तू ऐसा करा, खा। हाँ। और जो कम पाए, तो बताया, तोका लिया के और रख देब, हम जात ही यहाँ। जा भैया। ए भगवान, एक तो हमार ससुर पेटो जरत है, अब पियासो लाग रही। मामा लइया गिट्टी पिट्टी हमका दे देनी, ईटा पाथर, अभी हमका भूसा कूना दे दे हैं, पनीर खाए। ए भगवान, ई नैहरे, ई ननियौरे में आए हम कैसे फंस गए भैया। अब हम ना आउब ननियौरे में। ननियौरे में तो अब हम ना आउब, जिंदगी में कभौ ना आउब। बतावा ल्या, जब भूसा आटा देहे, कहें पनीर आटे खाइ ल्या। ए भगवान, हमार पेट ससुर जरत आहे, काले से खाइ नहीं पाए। गजब है ये गाँव के मनई भैया। अब हम ननियौरे में ना आउब। अगर लाख के कोशिश बाबू कहिए कि जा ननियौरे चला जा, हम एकदम अब्बे न करब, बिल्कुल ना आउब नानी किहाँ, ना आउब नानी किहाँ। कैसे के मनई यहाँ ये गाँव के भैया, क्या बताई। अब हमरे भूखो लाग गया, गाँड़ जरत यहाँ कालिन से। मामा हमरे लिया के दे देहन भूसा खा, एक पनीर बतावत है। क्या बताई, हमरे समझ नहीं आवता। अब हम जिंदगी में नानी किहाँ ना आउब, जिंदगी में नानी किहाँ अउबे ना करब। पेट सार हमार ऐसे गुर्रात है खाए बिना, दे दे भूसा खाइ ल्या। कैसे मनई यहाँ, अगर रिश्तेदार आ जाए तो उनका जो पनीर के बजाय भूसा ही दे दें। हमार गाँड़ जर जाती है खाए बिना, हमरे ना समझ में आवत है। हे भगवान।